पानी तो बनाई लिहन, अब कलुआ उठ जाए, चाह वाह पी ले, जल्दी तैयार होइके बहिनी, ओके ना तो पेपरवा छूट जाए। जनबे करत हो शायद इम्तिहान चलत बा। बस, बस भगवान भगवती अब की हमरे कल्लू का अच्छे नंबर से पास कइ दिए, तो जान ला कि हम गंगा नहाए ले बहिनी। जानू, 5 साल होई गे बहिनी, 5 साल से वही एक्के क्लास में घुरचत बा कलुआ हमार। अब पता ना कौन गलती होत है, काउ करत है, कैसे ना पास होए पावत। अब बहिनी ओकरे साथ के जेतना गेदहरा गेदहरी हैं, सब पास होई जात हैं, केवल कल्लू का छोड़ी के। हाँ बहिनी, देखा अब की भगवान भगवती पास वास करत है कि नाय हमरे कल्लू का। खाई तो कलुआ का बहिनी, या कल्लू, कल्लू बेटवा, उठा भैया, नाय दियर होई जाए स्कूलवा जाए का, तहर इम्तिहानवा छूट जाए। उठ जा भैया, उठ जा, हम चहिया ओहिया बनाए के तैयार कइले हई। चुप रहा मम्मी, अबहीं गोहार ना लगावा, जानू कि ना अबहीं बहुत टेम बाटे स्कूल जाए का, हमका सोए दा, इतनी बढ़िया नींद लाग बा तो आए के डिस्टर्ब कइ देती हैं। अब का करी, कलुआ तो आज उठे के मूड में लगत है नाय ना बहिनी, लागत बा उठबे न करे, देर होई जाए एकरी जाती। का करी, बड़की जिज्जी के बलाई का? बड़की जिज्जी नहीं, जेके बात कलुआ मानत है, और तो हमरे सबका तो बहिनी जोरबे नाय करत कुछु। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे जल्दी से आवा बड़की जिज्जी, नाय कलुआ के देर होई जाए, उठत नाय नाई। का हुआ रे दखिनाही, काहे को हल्लट मचाए है भिन नहीं, भिन नहीं? बड़की जिज्जी आवा तो बताई तुहसे। हाँ, रुक जा, आई गए, आई गए। का हुआ दखिनाही, को हल्ला लगाए है भिन नहीं, भिन नहीं? ये बड़की जिज्जी, वो देखा, वो देखा कल्लू कैसे सोवत है। और इनका सुबेरे से 1 घंटा होई कि हम बलावत है, देखा चाह वाह बनाई के तैयार कई दे है कि जौने देर ना होए पावे। और ये है कि उठक नउवे ना आई लियत है। कहत है उठ, उठ, तो कहत है रुक जा मम्मी, अब्बे उठी तो देर ना होए। बतावा जिज्जी, अब्बे देर होई जाए, इम्तिहान पर पेपर इनके छूट जाए तब का होए? 1 साल का मेहनत पानी में चला जाए। यही मारे तुमका बलाएन, हम कहेन तहार कहवा सुनत है तो तू ही न उठाई दे तू बड़की जिज्जी ओका जल्दी से। बस ये तो नहीं बात बा, अब्बे देखा उठाई देई थे कलुआ का की। ए कल्लू, उठ जा भैया, उठ जा बाबू, ना तो देर होई जाए स्कूलवा का, तहार इम्तिहानवा हुए, उठ जा। सोए बड़की अम्मा, हमका परेशान न करावे, तंची का और सोए ले जा। बस बड़की अम्मा, 1 मिनट, 1 मिनट, 1 मिनट ना, 2 मिनट, जल्दी से उठ जा कल्लू, और ना तो पेपर तहार छूट जाए, 1 साल का मेहनत तहार पानी में चला जाए, का जान लिया कल्लू। फिर अगली साल 10वीं में रह जाबा तू, आज 5 साल होई जात बा, 10वां अब तू पार ना कर पावत है। ये मम्मी जीव काट के रही, बड़की अम्मा आई गई जीव काट के हमरे, मारे हैं दो जने एकदम नरक करे हैं। ये मकान बा कहाँ चला जाई घर दुआर छोड़ के। हाँ ठीक बा, घर दुआर छोड़ के चला जाए भैया, लेकिन उठ जा, जा इम्तिहानवा दे आवा, फिर जा घर दुआर छोड़ के जहाँ मन कहे तहाँ। ला उठ गए ना बड़की अम्मा, थोड़ा सा हमका सोए न देबू। हम जानत है अब हियाँ से हियाँ हम सोबे न करबे, ऐसन जगह सोई जा तो जे पहुँची न पाऊबू। हाँ? का हुआ बड़की मम्मी, मारे हो सब जनी परेशान कई के धई दे हो। सुबेरे सुबेरे उठे के मनई ना कहत, इतनी गहरी नींद आवत है, तो दोनों जनी जुटी हैं हमका कलेक्टर बनावे, कलेक्टर। हाँ, नाही तो सब जनी हमका पढ़ावे पुतारू भए हैं, का करबे करी। अरे कल्लू भैया, अबहीं तू उठबे नाई किया? देखा हम नहाए धोए के तैयार होई के आई गएन। जल्दी करा, जल्दी, ना तो आज पेपरवा छूटी जाए। अब मास्टर साहब घुसई न दइहे स्कूलवे में। सारे तोहरे कमी रही, तू आई गया। चला, चलत हई, उठत हई, उठत हई, चलत हई। 2 मिनट रुका रहा, बस आउते हई। तैयार होए में ज्यादा टाइम नहीं लागत, खड़ा रहा 2 सेकंड। हाँ बहिनी, नीके नीके अब के हमरे कलुआ पास होई जाए 10वां, जाला कि 1 किलो लड्डू चढ़ाउब हम भगवान का। हाँ भोलेनाथ का, हमरे कलुआ पास कई दिए। अब बहिनी 1 साल, 1 साल होई गए पढ़त पढ़त एक। अब देखा फिर आई गवा, 5 साल होई गए बहिनी, एक्कै स्कूलवा में, एक्कै क्लासवा में बहिनी, पाँच दाँव फेल भा है। अब बहिनी देखा अब की का होत है। और उम्मीद तो बड़ा करे है हमरे सबही कि अब की हमरे कलुआ अच्छा नंबर से पास होई जाए। हाँ नहीं तो। लावा दखिनाही, लावा दखिनाही, दही चीनी और चिम्मच कुल लइके आवा जल्दी से। कलुआ का दही गुड़ खवाई के बढ़िया से ओकर विदाई करा जल्दी से। हाँ, जने बढ़िया बढ़िया खुशखबरी लइके आवे अब की नंबर से हमार कलुआ पास होई जाए। कैसे पास होइहैं कल्लू भैया, हम तो ना जान पावत हई। पढ़ाई लिखे में इनका दीदा लगबे नाई करते। सारा दिन नहीं फुलगेन्ना के चक्कर में पगला रहत है। 24 घंटा फुलगेन्ना के बारे में सोचत रहिहैं। काव देबे फुलगेन्ना का गिफ्ट में, कैसे काव करबे, कैसे ई करबे। बड़की अम्मा, अम्मा इतना ऊ लगाए बैठी हैं कि कलुआ हमारा की पास होई जाए। देखा का होता है, भगवान ही जाने कैसे बेड़ा पार लागे। अरे बड़की अम्मा, तू टेंशन न ला, अब की कल्लू भैया बहुत ढंग से पढ़े हैं, बहुत ढंग से, बहुत मन लगाई के पढ़े हैं। अब की पास होइन जइहैं। और ना होइ जइहैं तो का होइ जाए, एक दाँव और फेल होइ जइहैं, अगली साल फिर पढ़ लेइहैं वही स्कूले मा। हाँ, नाहीं तो कौन अकेले हैं, हमहू तो इनके सथवा है साथ दिए ताई। जा उछिनगाड़ू, हमरे कुल अरमाने तो पानी फेर देत है तू। ऐसे बोलक चाही रे, आय? मनई शुभ शुभ बोलत है, शुभ शुभ बोलत है, तब शुभ शुभ होत है। अपसगुन नाहीं बोले के चाही। बतावा ले, इतना उम्मीद लगाए हमरे घर में बैठा है, कल्लू अब की पास होइ जइहैं, पास होइ जइहैं। और इनके सब कह दिया था, कहा था अब की ना होइहैं तो अगली साल होइहैं। ई कुल कौन बात हुई रे? हाँ बड़की जिज्जी, देखत तो हऊ, ई ढोलुआ कैसे बोलत बाटे। कहो कल्लू, तू तैयारी वैयारी बढ़िया से करे है कि नाहीं? आय? अगर आज तहार पेपर बढ़िया से ना भय कल्लू, अब की तू पास ना भया, तो तोहरे पिछवाड़े पे इतना डंडा मार देबे, इतना डंडा मार देबे कि तू ना उठ पउबा और ना बैठ पउबा। एका बताई दिया थई कि तो झट से जा और बढ़िया से पेपर दे के आवा। हाँ, नाहीं तो हैं गाँव जवार में नाक कटाए के हमार धई दे हैं कि मोटका के कलुआ 5 साल से फेल होत बा, 5 साल से फेल होत बा। केका कौन मुँह देखाउब अगर अब की फेल होइ जाबा तो? हम मुँह देखावे लायक रहा पूरे गाँव जवार में? बताई देत हई, हमार नाक कटक ना चाही कल्लू अब की। काउ करबे करी बड़की अम्मा तो और जुका लाग गई। और ना फेल होब तो अब की हमार इज्जत उतार लेइहैं बड़की अम्मा हमरे। काउ करबे करी कि तो मास्टर साहब का कुछ घूस पात दे दिए। हाँ, ये ठीक है बा, दे दिया बा 1000-2000 और कह दे मास्टर साहब हमका अच्छा नंबर से पास कर दा, बस काम ठिकाई जाए अब।